और भैया लंबरदार। भैया, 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 भैया। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और भैया, का हाल बा? को राजू, हम आपके घरे गा रहे जौन बा है, हम हाँ भैया। कहाँ टहरत है तू? भैया, ऐसे काम जानत है, परदेसी आदमी हबई के है, जब आई थे दो चार दिन के छुट्टी तो कुछ काम धंधा रहत हो, निपटावे लागी थे। अरे, लेकिन हम सन कितना परेशान आपके पीछे है, जानत है? बताओ। प्रधानी आए बे जौन बा है, हाँ। और उपधिया भैया वहाँ टोला से खड़ा हैं। हाँ। तो बहुत जोर देहे हैं अपुना के। अच्छा। तो नहीं तो हम पचे कहे है ठीक बा, लेकिन अब आप अपने टोला का है, तो एक काम करा, आप जौन बा खड़ा हो प्रधानी लड़ा। खड़ा तो हो जाए, लेकिन भैया गाँव देश हमें के जानत, हम परदेसी आदमी। अरे तो आपसे गाँव देश से का मतलब बा है? आपको जीतबे से मतलब बा कि गाँव देश का करे जौन बा है? हम पचे है ही ना, जिताउब ना। तो ठीक बा, कैसे जीते बतावा होगा। तो एक काम करा, जौन पैसा तो आपके कमी बा ना। पैसा बहुत बा यार। हाँ, तो एक काम करा, आप 50,000 रुपया हमरे मोबाइल ट्रांसफर मारा। हाँ। और तुरंत हम चाहते हैं, ऊ टोला, ऊ टोला जौन बा, सबके जौन बा, ठंडी चाप के परत है यहाँ साल। हाँ। सबके कक्ष साल लेडीसन के, हाँ। और जेंट्सन के कक्ष कम्बल, हाँ। बंटवा देत है। हाँ। और आपके नाम पे स्पीकर वहाँ कम्बल में लगवा देबे। हाँ। और कह दे, "भैया जौन बा खड़ा है ना, उन्हें सब जने वोट दे।" और बम्पर वोट से जितवाओ तो है, समझे, टेंशन जिन ले। चला ठीक बा। खाली आप खर्चा भर करा बस। चला खर्चा कई दिया हो, 25-50 हजार का होवे। हाँ, मनमानी करा और परदेस जाए के चक्कर में जिन पड़े, यहीं रह, देखा प्रधानी में परदेस से ज्यादा कमाबे यहाँ, जाने? ठीक बा, चला तब। हाँ, नंबर 1 का, ठीक बा? तो पैसवा? पैसवा तुरंत ट्रांसफर मारा। मोबाइल से डाल दे, कैश हाँ, बा ना? हाँ, हाँ, मोबाइल मारा, हमार ले ले नंबरवा जौन बा, यही मारा। काहे कि हमें तीन टोला संभारे ही बा, समझे? कहा वही नंबर पुराना वाला है ना? हाँ, हाँ, पुराना, पुराना। तो देखा, 50,000 चला गए। हाँ, ठीक बा, आई गए। आई गए ना? आई गए, आई गए। तब देखा, तू दुनिया ने अपन संभारत जाए, अब हम तो हाँ, चले। हाँ, भैया के ऊपर। हाँ? तू ये एक टोला संभाले, दो टोला हम संभाले थे, इन्हें बम्पर वोट से जितावे जो है। तब चली? हाँ, चला। चला, फिर मुलाकात होए। चला भैया। भैया, भैया, भैया। जय श्री राम। जय जय श्री राम। रुको जरा। हाँ? बसंती बहार यहाँ समय चलत है, एक जने के 50,000 चूना लगावत गा है, जाने? हाँ। उपधियो महाराज उगते ही हैं। उन्होंने उस 50-60 हजार के चूना लगाई लिया जाए, देखा, रोज रोज ना मिले ई कुल, ना, हाँ? ना। बात इनका सब सकलियो देखे कि ना मिले, हमारे समझ जाने? हाँ। लूट ले जितना लुटाई। ले देखा, काल देखा वहाँ प्रधान से ऐंठे है जाने? हाँ। 30-40 हजार रुपया ले ले, अकाउंट में आई गया बा। अरे हाँ, हाँ, तो मैसेज में आई गया। हाँ, अब वह देखा उपधिया भैया आवत हैं, है ना? हाँ, हाँ। उपधिया प्रधान हो। हाँ, चला उनहु से आज नहावा जाए। कुछ ऐंठी जौन बा है, खूब गमछा लेके टहरत हैं आजकल। हाँ, ठीक है। अरे भैया प्रधान जी। अरे भैया, जय सिया राम भैया, जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। और भैया, का हाल चाल बा? और सब बढ़िया बा भैया, जौन बा है। कहो भैया, हम कुछ सुनत है यार। का प्रधान जी? अरे उनका मुच्छड़ प्रधान के कहा तू सब प्रधान बनाई दिया है भैया, परदेसी बड़ा पैसा रुपया वाले हैं, सुनते हैं उनका चढ़ा बढ़ा के उनका तू सब खड़ा करवावत है, और हमका धोखा देबा तू सब, हर साल हमरे साथे रहत गया है, अब यहीं आते उनके साथे चला गया था हट के। अच्छा ये बताओ प्रधान जी। हाँ। अगले बार तोरे संगे रहे ना? हाँ, रहे। जीते कि नहीं जीते? जीते, लेकिन अब की? अब की मुच्छड़ आई हैं सऊदिया से। हाँ, हाँ। कहत हैं हमरे मारे रुपया बा, एक दिना गारे उनके दुअरवा खूब बौका रहन जाने। हाँ। तो हम कहा, "अच्छा ठीक बा, एक काम करे, प्रधानी लड़ी ले।" अच्छा। पहले ते हर वर फाने रहन, हाँ। लेकिन वही चढ़ाई बढ़ाई कहा खड़ा हुआ। हाँ। अब खड़ा कराई दे, उनसे खूब ऐंठ के पैसा ले है जाने। का बात करते? उनसे ऐंठ के पैसा ले 40-50 हजार रुपया हमरे अकाउंट में डाल दे हैं। हाँ। हुकूमत उनके संग है, प्रचार तोहार करत हई। आप उनकर हई, गावत तोहार हई। का बात करते? हाँ प्रधान, तू टेंशन जिन ले, तोहई जीतबे। तो बहुत बढ़िया यार, हम तो जौन है, हमका लगा यार गड़बड़ाई नहीं तू नहीं यार प्रधान, तू घूमत है मुच्छड़ के साथ है। हमरे संगे है ना। धोखा ना दई दे। काल देखा रैली निकाले रहे तोरे नाम पर। नहीं, नहीं, हाँ, अरे भाई, कोनो बात नहीं यार, बहुत बड़ी से तू सब लगा रहा जाने। अब चढ़ाए बढ़ाए रहा, अब हमहू सुने रुपया ओकरे बहुत बा, बहुत बा, हाँ। बहुत बा, बहुत बा। खींचे रहा। 50,000 दे। हाँ, जितना हो खींचे रहा पाए रुपया जाने, और कुछ कम ज्यादा पड़े, बाकी हम तो बटवाई की। ठीक बा, ठीक। अच्छा, चली प्रधान जी। हाँ, चली, हम कहे अपन पूर्वज हो, कुछ कमजोर समजोर लागत हो, कुछ वहाँ लगावा मेहनत जोर। प्रधान जी, देखा, वो पुरवा तो हम थाम ही दे है। हाँ। कुल पुरवा हम परेशान, मतलब सबके एकदम अपने बस में कइ लिहे है। तो देखा भैया, हाँ। कुल सही चलता है प्रधान जी। अच्छा। कोई दिक्कत ना आएगा। थोड़ा ये भैया मिला रहन, अच्छा। ये कहन कि हमार थोड़ा जौन बा, गउँवा जौन बा, हाँ, हाँ। मोहल्ला जौन बा, थोड़ा गड़बड़ा था। हाँ, काहे के वो मोहल्ला में कुछ काम तो ना किहे है, लगातार कुछ कम किहे है। हाँ, ये तो बात सही कहता। हाँ, वहाँ थोड़ा कम ध्यान छूट गया रहा, लेकिन अबकी हम कवर कइ देब। ये मिल गया है भैया, ये तोहार पूरा कइ देंगे, ऐसा कोनो बात ना है प्रधान जी, ये हमार खास मित्र हैं। तो एक काम करते हैं, हाँ। एक इन्हें कुछ प्रॉब्लम बा पैसा वैसा के, 25,000 के व्यवस्था कर देता है इन्हें। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है, एक काम करा, आप के अकाउंट में डाल देते, आप देख लेना। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हमार नंबर बा ना आपके लगे? 25,000 ना? हाँ, 25, 25। लेकिन कमजोर ना पड़े के चाहिए। नहीं, नहीं, प्रधान जी, 25 हो जाए ना भैया। हो जाए, हो जाए। बाकी कौनो दिक्कत हो जाए भैया। हाँ। कुछ रहे, दिल खोल के बताया राजू, नहीं तो तोका सब बिना हम रात दिन एक खड़ा रहा भाई। और जौन कुछ कमी रही भैया ना, अबकी हम पूरा कइ देब, एकदम टेंशन जिन ला, नाला, सड़क, पेंशन वेंशन, जौन कुछ केकर बाकी कुल बनवाइ देब भाई। अब एकदम बुचा बुच कइ देब, कॉलोनी कॉलोनी देखे घर में चकचक देब, टेंशन जिन ला। ठीक है सर, प्रधान। है ना? हाँ। जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। पैसवा भूले जिन, रचे डाल दे। पैसवा हम डाल देते रचे, तू टेंशन जिन ले, बस खाली जात है कि गाड़ी हम सर्विसिंग करवावे। अच्छा, अच्छा। अब ओकरे बाद तुरंते डालत है अकाउंट, टेंशन पैसा का टेंशन जिन ले। बस तू सब आपन संभारे रहा भैया, जाना? हाँ, सब संभारे, प्रधान जी। हाँ, चलो भैया, जय श्री राम। जय श्री राम। चला जवान बात देख के, ई हो दुबे के राजनीति, दुबे के संगे रहबे ना, पैसा के टेंशन तो ही ना रहे। हाँ। 50,000 उनसे रेलत गए, 25,000 इनसे रेला। अब एक जन और खड़ा है, बोला, "उठ यार, चलो तुमसे कितना मांगे जाने थे? 40,000।" चापे रहा, चापे रहा, चापे रहा।